हमरे घरवा वाले हमें मार पकाई देहन कि जो कमो कमो, हम कहाँ से कमाई हम? अच्छा। इतना जेबवा देखी, घरवा देखी, का का देखी यार। हे प्रभु। अब टिकट के पैसा नाहीं न, कौनो मुल्ला बकरी दिखाए, उन्हन से मांगी यार। हमरे घरवा वाले हमें परेशान कर देहन, हम तो पागल होइ गए मोर भैया। हमें तो मुँगाई ना आवत हन, तबे हमार शरीर एकदम घटी जाता। तबे गउँवा वाले कहत हन, जे शादी करे सु फंसा, क भलाई नहीं भवा। रुको जरा। मैं एकदम परेशान कर डाले भैया, ए भैया। का बा हो, का बड़ा परेशान है? भैया, 500 रुपया दे दे, बम्बई जाए बा। हम खुद गरीब है, हम तो कहाँ 500 रुपया दे? ट्रेन होए 5 बजे का और तू 2 बजे आई गया है। अरे यार, घरवा वाले मार पठाई देहेन यार, खाऊं दिक्कत कर देहेन हमारी। यार, करतबै ऐसे में जोन तो मार के भगाई दे ना। समझाए घरे वाले, जात है, आज जाब, काल जाब, कमाए कमाए के यार, हमें परेशान ढिंगरा या सोई के तो कमाए चाहे जाबो ताम रो तो घूमे। अरे यार, भाई यार, सब जने